नमस्कार, प्रणाम। मैं हूँ पवन गोस्वामी और आज जौन हम कविता आपका सुनावे जाइत है, वो हमका भेजिन है उमेश पंडित जी, जो बस्ती उत्तर प्रदेश के रहे वाले हैं। और यहके शीर्षक है कि अब भवा ब्याह का कै लेबो, तो ब्याह होइगा, अब का कै लिया हो। सुनो कविता कि चाहे जब आई जाई जहाँ, अब रोकि टोकि कै का करबो। चाहे जब आई जाई जहाँ, अब रोकि टोकि कै का करबो। भौंही तानो या फुफकारो, अब भवा ब्याह का कै लेबो। कि चाहे जब आई जाई जहाँ, अब रोकि टोकि कै का करबो। भौंही तानो या फुफकारो, अब भवा ब्याह का कै लेबो। जब रणुआ रहेन तब धमकायो, चौराहा पर खूब हड़कायो। जब रणुआ रहेन तब धमकायो, चौराहा पर खूब हड़कायो। गुटखा और पान न खाए दिहो, खेते म गुलामी करवायो। कि गुटखा और पान न खाए दिहो, खेते म गुलामी करवायो। जब रणुआ रहेन तौ धमकायो, चौराहा पर खूब हड़कायो। गुटखा और पान न खाए दिहो, खेते म गुलामी करवायो। अब हम आजाद कबूतर हूँ, तू हाथ मलो और फड़फड़ाओ। अब हम आजाद कबूतर हूँ, तू हाथ मलो और फड़फड़ाओ। अब ब्याह भवा का कै लेबो, अब भवा ब्याह का कै लेबो। चाहे जब आई जाई जहाँ, अब रोकि टोकि कै का करबो। भौंही तानो या फुफकारो, अब भवा ब्याह का कै लेबो, अब भवा ब्याह का कै लेबो। दिन हमरो अब तो बहुरि गवा, दिन हमरो अब तो बहुरि गवा, अन्याय तुम्हारा खूब भवा। दिन हमरो अब तो बहुरि गवा, अन्याय तुम्हारा बहुत भवा। अब तू खेते मा बोओ जवा, मेहरी संग हम होई जाब हवा। कि दिन हमरो अब तो बहुरि गवा, अन्याय तुम्हारा बहुत भवा। अब तू खेते मा बोऊ जवा, मेहरी संग हम होई जाब हवा। मियाँ बीबी दिल्ली जाबे, तू चाहे जितना किचकिचाओ। कि मियाँ बीबी दिल्ली जाबे, तुम चाहे जितना किचकिचाओ। अब भवा ब्याह का कै लेबो, अब भवा ब्याह का कै लेबो। चाहे जब आई जाई जहाँ, अब रोकि टोकि कै का करबो। भौंही तानो या फुफकारो, अब भवा ब्याह का कै लेबो, अब भवा ब्याह का कै लेबो। कि बप्पा के आँख मा नमी भई, बप्पा के आँख मा नमी भई, एतने मुँह अम्मा आई गईं। बप्पा के आँख मा नमी भई, एतने मुँह अम्मा आई गईं। गमछा के आँख पोंछि के फिर, गमछा से आँख पोंछि के फिर बोलिन कि गजबै रीति नई। कि बप्पा के आँख मा नमी भई, एतने मुँह अम्मा आई गईं। गमछा से आँख पोंछि के फिर बोलिन कि गजबै रीति भई। और मलकिन पानी लाव भरि लाई, फिर से चूल्हा चौका मा जाओ। मलकिन पानी लाव भरि लाई, फिर से चूल्हा चौका मा जाओ। अब भवा ब्याह का कै लेबो, अब भवा ब्याह का कै लेबो। चाहे जब आई जाई जहाँ, अब रोकि टोकि कै का करबो। चाहे जब आई जाई जहाँ, अब रोकि टोकि कै का करबो। भौंही तानो या फुफकारो, अब भवा ब्याह का कै लेहो, अब भवा ब्याह का कै लेबो। तो बहुत बहुत धन्यवाद। और ई कविता हमका भेजिन ही उमेश पंडित जी, जौन कि बस्ती उत्तर प्रदेश के रहे वाले हैं, अवधी मा रचना भेजिन ही। अगर आप लोगन का अच्छा लाग होए तो यहका अपने मित्रन मा, अपने दोस्तन मा इधर उधर शेयर जरूर कीन जाए। जय अवधी, जय अवध, हर हर महादेव, जय श्री राधे।